अरे ये चपलुआ, अरे चपलुआ, अरे कहाँ मर गए सारे? अरे सुन रे, हे चपलुआ। ये चपलुआ सार पहिल पठौनी मेहरारू का लाए, ओका लइके हर घड़ी सार घर ही घुसरा रहत है। अरे हे हौसला पाड़े, हे, हे, अरे हे हौसला पाड़े, अरे तनी हियाँ आओ तो मर्दवा। मर्दवा भले कहो तू ही देखाई पड़ गयो। अरे तनी चला जाते देख ले तो हमरे चपलुआ कौने कोठरी में घुसरा बा हो। हे काका, हम तो सुनेन है कि चपलुआ के मेहररुआ का आज ओकरे नैहरस कुल आने आवत हो। हाँ, तू ठीक सुने हो। आरी बगल के मनई जानत है, और उन्हें सार का नाई पता है। मने आँख फूटे पीर जा सारी, और नाई सोचत बा कि जाए बपो से पूछ ली कि मने मर मिठाई लई आई कि ना लई आई। अइहैं तो हम का पानी धानी पियाई दिया। तनी देखो तो वही कोठरी मेहरारू लेके चपदा हुई सार। देखी था, देखी था। कहाँ न कहाँ सार आई बिहा पैदा होई रहा, उनके लोग आए मुहारे बैठ जाइए, हमरे पानी पियाओ नाई कुछ रह जाई। हाय री मोरी रनिया, तुहैं आनै आवत हैं बाप बहिनिया। हरी हमरी रनिया, हम कैसे रहब अब तुहरे बिना। हे हमार रनिया, तू रोक दियो हमार रनिया, अपने भाई बाप का रोक दियो हमार रनिया, तू अबहीं ना जाओ। ई पहिल पठौनी आई, हम तोहरे बिना कैसे रहबे? अब तोहरे साथे रहे हमार आदत परि गए, घरा वरा पूरा सून लागी। ना जाओ हमार रनिया, मान जाओ, मान जाओ। पहिल पठौनी हमार बहुत सहेली गई ही और सब जुटत ही नइहरे। हमें रोके ओके कोशिश ना करो, हमें जाए दो, जाए दो, जाए दियो। हमरे बप्पा भैया सब निकल चुका है, राहिम पहुँचा फोन करे रहे। रो गाँव ना, हम फिर चली नहीं अइबे। अरे हमार रनिया, तू समझे कोशिश काहे नाहीं करत हू? एकदम से तहार आदत परि गया। हम रनिया, हम नाहीं रह पाए तोहरे बिना। अभी पहिल पठौनी आओ के बाद ज्यादा दिन नाहीं रहू। यहाँ देखी था कि जतना लाला ठाकुर बाभन पंडित सब होत हैं, सब में आवत ही तो चार चार छह छह महीना का साल साल भर रह जाती, जल्दी विदा नाहीं होती। हमरे लोग में बहुत खराब नियम है, जैसे आओ तैसे तीसरे चौथे दिन चल दियो। हमार एकदम से जान लो कि ऐसे ऊपर संसी लागे, जान परत हम मरी जाब। सारे अपने लोग में कौन मेर नियम चलाए रहे कुल हो। का करी, बेकार तो हमहू को लागत बा, जाग मना हमरो नाय कहत बा। हमरे लोग में कौन कौन नियम है कि तीन चार दिन रहो, ओकरे बाद चल दियो। हाँ, वह तो जब अरे बियाह गौन भइबे किया तो दुइयो चार छह महीना ना रहे हो, पीछे में चल दिए चारे दिन बाद। हमार मन कहत है, हमार रनिया, हम तोड़ दी सारा चलन पुरान। अरे तू पुरान चलन और पुरान रीति चला हो तूरे बड़ा। जब पुरखा पुरनिया बनाए गए हैं तो तूर नाहीं पइबो। अब कहित बाटी कि कुछ दिन के बात है, ऐसे रोए गाय का है। हे सुनो, अब तो फोन के जमाना है, वीडियो कॉल कइके ऐसे हमसे बतवाल करे, पूरा रतिया कट जाई। तू खुद सोचो कि पहले जमाना कैसे बेचारे रहत रहे, फोनो वोनो नाहीं। अब तो वीडियो कॉल कइके तू हमें देखो, हम तुहाँ आए। पुरन के जमाना में मनइये सारे जाती अल्ले बा, हमार रनिया, हम तोहरे बिना ना रह पाई। तू रोक दियो, रोक दियो, अबहीं तार बाप भाई सब रहिए में होइहैं, रोक दियो, कहि दियो कि हमरे बहुत वे रोवत बाटे, हम बप्पा ना आ पाई। अरे भला बा, हम कैसे रोक दी? अब हम अपने बाप से कहत हमरे लाज नाहीं लागी, तुहूँ गजब का बात करत हौ। अरे हमार रनिया, हम बंद कइ लेब केवड़िया, या फंसिया लगाइ लेब, जो तू चली जाबू हमार रनिया, हम जोरे जोरे चिल्लाबे। ए, ए चपालू हे। हाँ, हाँ, हाँ। अरे पहले हमरे गलवा पर से हाथों हटाओ, वो देखो कान के तार नौवा लिया था। का हो हंसिल्ला पाड़े, मने ऐसे घर में हाले के चाहे ना खोखे ना खेखारे हो। मने तू हम ही सुधारे चला हो, पहुँचते पहले हम खेखारे हैं, जब तू रोवत हो, बिलाप करत हो, ललात हो, पड़वा का चिल्लात हो, तो सुनबो? तोहरे बप्पा बाहर में बैठ के तुहें गरियावत सरापत हन। कहिन जाओ बा, हमरे बेटवा बोला लो, कब से चिल्लाइत है, सार चपलुआ सुनत ना है, लागत है मेहरारू लेके कोने में घुसरा है। हियाँ घुसरे के कहे मर्दवा तुप्पा करी के रुआवत हो। का करे यार, बप्पा बोलावत हन। अब हम का जानी, जाओ सुनो, सुनी तो तोहरे मेहररुआ का आने आवत है, इनके नैहरे वाले मनई, तो वह कहा था पानी पिए के इंतजाम कर दिया, और का। चलो आई था। का हो बप्पा, का बोलायो है? अरे मने सरऊ, तोहरे कुछ होश चेत है कि नाहीं? राही में निकल चुका है उनके लोग, और फोन करे रहे, बस पहुँचे ही वाला है। और सर कौने बिल में, कौने कोने में तू घुस रहा हो? पानी वानी पिए के इंतजाम करबो कि नाहीं? उनके लोग का कुछ आवत हन। हम बप्पा बस चले तो सल्फास को गोली मंगा दी, सारन का खवाई के पिया दे, मरी के परती परिया। सीधी सी बात, हम कुछ नहीं कह पाए। हमार मेहरारू जाती, हमार करियाजा फाटत है। बप्पा इतने जल्दी काहे भेज दियत बाटे? बौरा ना हो। करे मने सारे जौन नियम धर्म है, ओका कही जाई कि नाहीं कही जाई रे? पहिल पठौनी आए बाय, और हाली भेजे के चाही। मने ओकर बाप भाई कुल राही में से निकल चुका है, हम ना कटेबो सारे, यहीं तमाशा करबो तू। तो हम बप्पा, हम पानी वानी पिए के इंतजाम सरऊ लोग का नाहीं कर पाए। हमार बस चले तो हम गड़िया उल्टी जात मरी जाता सारे, तो नीक रहा उतना ना। अबे सारे, सरऊ तू ही भरे ठुनवा के हम सरऊ बियाह तो आ रहन, हमरो मेहरारू हाली चली गई रही। ऐसे रुआ गांग मन बुझाए लिए रहन, लेकिन जात नाहीं जनाए रहन सार। गजब कलयुग है, खुलेआम समनवे बापे कहत है सार, लजात नाहीं है देखो। ओ बप्पा, सही, अम्मा जात रही तो तू रोए रहे हो? सरऊ नहीं कर रोए रहन को जान नाहीं पाए रहा सार, चोरी रोआ जात है। अरे तो बप्पा, तू चोरी रोए रहो, परसहिजर रोए होते तो केन तहार महतारी बाप मान गए होते, हम तो परसहिजर रोई था। बप्पा, रोक दो फोनवा करके, कह दो सारे लौटी जा बप्पा। 1 घंटा से रोए रोए अपने मेहरारू मनाई था, कही था कि रोक दो, अपने बाप से कह दो, अपने भाई से कह दो, लौट जा, सब ना आवे आने। तू कहती बात, "नहीं, नहीं, हम जाब, हम जाब, हम जाब, हमार कुल सखी सहेलर पहिल पठौनी आए गए हुई हैं।" भाग सारे, भाग, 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 भाग। भाग, कहूँ हारन बाजत लागत कुल आवत हैं। चला जा सारे, यहाँ दिमाग ना खराब करतो हमार। यो ना सोचो तो बप्पा के हमार मेहररुआ चलिए जाए एक आध घंटा बाद, तो हमरे मेहरारू लगे रहा दियो, बोलावा करत हो। सरऊ, जतना तू मेहरारू हंसा हो, उतना कचाबो बाद में मेहरारू से। घबराओ ना, हमार सराप है। अरे बाबू, अबहीं आजे हम्मे जाए के बा, अपनो बिटिया आने हो ना, बड़े भाई के लड़की का आने आए है। अब आजे अब संझा भरे महू का आने निकल जाए का, दोनों का पहिल पठौनी आजे दिन धरा है। हाँ समधी जी, तनी हम आपसे भिनहमें बताए दे रहन कि हमरे लोग निकल चुका है, वह हिसाबे तो बिटियो तैयार वैयार होइ जाए के रहा। अभी तैयार वैयार नाई भा का, तनी कहा जा जल्दी करे। ए झिनकुआ, जा देख तो, देख, बोला अगला चपलुआ का, कहे आए बाटे तनी मिल उल ले, ओकरे बाद कहे पतोहिया निकरे। अरे तैयार भा पतोहिया, इनके लोग जल्दी आना, एक बिटिया और जात है जाने घर ही में। हाँ, हाँ, जैसे हमार करेजा फाटत हो, वैसे एक बिटिया और आने जात हो, वो सार रोत होई मर गए बेचारा। बप्पा हमार तो मन कहते चचवा दबाई दी, तीनों मर जा। अरे सरऊ, पहले पहले की कहियो सबका, ना ये भैया कहिए कि बाप तमीज नहीं सिखाया सार, हमार नाक कटइबो तू। ई ऐसे खाली पनिये धनिया से काम चल जाई, कुछ नाश्ता वास्ता खाना पानी के इंतजाम नाई किहा गया का? कोहो मने नाश तू सपरी के खाली खाए चला हो हमरे यहाँ, दुई जने आए होते तो व्यवस्था कई दी। हमरे घर में चलन है कि दुई से तीन जने अगर आने चला आए तो तीन तीकड़ महाबीकड़ खाना नहीं मिलत उन्हें। हे बप्पा, इन्हन सारे कुछ लाए वाए हैं कि नाई हो? कुछ ना ला है सारे, कुल छुच्छा ही चलाया है हो। बताओ, मने न फल, न फ्रूट, न मर, न मिठाई, और सरऊ लोग का ऊपर से खाना चाहिए। ठीक कहे रहे ता, सारन का एक डरा नून पानी पिया दिया रहा, हम तो इंतजामो कर दिहन। का हो समधी जी, मने खाना पानी के इंतजाम नाई किहा गए, बड़े भिनहमें चलन हमरे लोग। अरे तो का करी समधी जी, हमरे यहाँ नियम है, अगर दुई से तीन आए तो उन्हें खाना नाई दे जाए भाई, कुछ अशुभ हो जाए, ना नीक निकरे। अब हम अपने घर का पुरान रीति नाई तूरब। जो तो छइयो सात जने आए होते तब्बो चलिया बोल रहा, ये तीन तीकड़ महाबीकड़ माना है। तो ऐसन करो ना, बिटिया बस कह दो जल्दी तैयार होइके निकरे, हमरे लोग चली। जा रे चपलुआ, करेजे पर पाथर रख के और मेहरारू बाहर निकार। अरे बप्पा, अरे हमार बप्पा, तू आपन पुरान दिन याद करो बप्पा, जैसे तू अम्मा बिना कहा तो हम रोए रहन, वैसे करेजवा खुरचत है बप्पा। अब मेहरारू के सथवा रात रात 15 दिन से आदत पड़ी है। अरे ससुर कहू, जैसे हम कचात है अपने मेहरारू से, वैसे सार तू कचाबो आगे चल के, काहे घबरात हो, अभी नवा नवा हो, जब आपका तमाशा ना कर, कहते बाहर निकरे हाली। हाँ, अइया मना कहते फांसी लगा ली अपना, जाए तो कोठरिया बंद करके रोई अपने मेहरारू पकड़ के, और का करब। ई का हो भौजी, अभी तू तैयार नाई भइउ? हियाँ सब जने तोहरे नैहरे से आई के इंतजारी करत हैं। अरे हमार छोटकू देवरू, हम का करी, तोहरे भैया हमें परेशान करे हैं। जब आवत तब एक कोठरी में पकड़ के चपक के रोवे लागत हैं। हमें तनी भर तैयार होए को दाव नाई देत हैं। इतनी बड़ी बड़ी आफत हमरे चुकल है, जब होत तब लाशा से पकड़ के चपक के रोवे लागत हैं। का करी, आधा दिमाग तो हमार वहीं खराब भय बा। अब हम सड़िए पहिने भुलाए गए, कैसे पहिने बा, अब हम कैसे तैयार होई? बाहरे आए के हमरे बप्पा भैया सब बैठा हैं। अरे तो भौजी, हियाँ 15 दिन रहू तो 15 दिन कैसे काटियो है? के पहिनाइस है? आखिर अपने तो पहिनत रहिउ। अरे हमार छोटकू देवरू, हम पहिनत अपने रहन, ऐसे लपेट उपेट लेत रहन। हुआँ से जब चले लाग रहन तो हमार भौजी ओजी सखी सहेला राली वाला जौन मेहरारू रही सब निक हमें सजाए बजाए दिए रही। अब हियाँ हम का करी? तोरे भैया से कहन कि हम पहिनी सड़िया कोनो हिसाबन पिन उन लगाई तो पलटवा बैठ के अपने समकई दो नीचवा से। कहा था हम साड़ी वाड़ी पहिनावे ना जानी, हम कहन तू ही सजाए दियो, तो कहा था हम नाई सजा पाई। अब वहाँ से हमें सजा के सब पठाई दे रही, बिहारों से सजावे वाला तो चाही कि नाई? ए भौजी, अगर अम्मा उम्मा से कह दी ना कि तुहें सजाए दे तो और तुहें चौपट कर दी है। उनके लोग के मेकअप वेकअप करे के ढंगे नाई है। नहीं, उनके लोग कराई दियो, उनके लोग दूसरे दूसरे चीज में लपटिया नहीं, यहाँ ना पठायो। मन ही एक दाई और चलाओ तो नीक रहा कोठरिया। अरे वही हियाँ हुआँ ये कलंग नाई छोड़त हैं, सुस्की लियत हैं। चाहे भौजी ऐसे बैठ लो, कोनो दिक्कत ना है, अपने घर ही तो उतरबू। जल्दी करो, हाँ। ई चाय भाई भाई हता हलब भी है। का है बप्पा, हुआँ सब जने का देखी थे कि दुआरे पर बैठा है अकेलो, तू यहाँ वहाँ रहो। अरे तो का करी रे सारे, मने इतने देर तक पेशाब रोके रहन, पेड़ ये फाट जाए, हैं? घुसुक के चला है मोते। होई गई तोर भौजी तैयार? वह कहा थी हम सड़िए पहने भुलाए गए। अभी 15 दिन से यहाँ रही, साड़ी पहना नहीं सीखी, चलत के भुलाई गई। अब बप्पा टेंशन काहे लेत हो, चाहे पहने चाहे वैसे बैठ जाए, हमरे लोग का का। अरे तो सरऊ जाओ, एक दाई और जाए जा ले लो, देखो तैयार भई कि नहीं। अरे का भय समधी जी, कौन तमाशा करे हो? मने न खवायो न पियायो कुछ, और ऊपर से इतना देरो करत हो। अभी ये बिटिया और आने जाए खाए, कह दाई कही तुमसे। खवैबो पियैबो तोहरे समधी याद रहा कि खवान पियान की नहीं, और इतना नहीं तोहरे याद रहा कि मने अपनी बिटिया को कोनो सहूर सिखाए देते हो। घंटा भर से बन के सड़िए पहने ढंग ना है, कहा थी हम सड़िए पहने बुलाए जान। अरे का समधी जी, तनी लाज शर्म तोहरे है कि नाई है? जौन वरहन मेहरारून का दिए चाहे तौन तू अपना दियत हो। ई कौनो ऐब नाई हो बाबू, एका ऐब नाई कही जात। हाँ, मने अब साड़ी सूड़ी के जमाना है का? जब साड़ी जमाना है ये नाई है, तो आजकल के साड़ी पहने कहाँ से जनिहन? जान परत हमरे लोग के बिटियों में केतना बड़ा ऐब है, ऐसन कही दीन। हियाँ 15 दिन से बिटियावा रही, सिखाए नहीं पावत रहो सब है। अरे तो सबर करो, घर में हमरे मेहरारून के कमी नाई है। अब लपटबे करिहे केहू जनी, जब नाई तोहरे बिटिया के सहूर है। हे झिनकुआ, जैसे तैसे हई, कह दे निकल पर, बहुत जल्दी आना सब जने। अब ओका चपलुआ से कह दे, मिल मिलाई ले पठवाए। का रे बहिनी, मने अभी वहू बहिनिया का आने जाए खाए, और तै इतना देर करत हे। अगर हमरे लोग यस जानी तो पहले वही बहिनिया चला गा होई ताने। हियाँ बड़े भिन हमें चला गा कि तोहरे घरे झउआ भर परिवार है, हमारे मेहरारू खाई, खाना वाना मिली तो चलो अपन यहीं पहले खाए पी लिया जाई, तो तुहें अपन घरे छोड़ी के ओकरे बाद ओका आने चला जाई हमरे लोग। तो तोहरे यहाँ ना खाना ना पानी। अरे झूठ काहे बोलत हो, पानी तो पिया ही नहीं है, खाना हमरे यहाँ नहीं चलत। का करी भैया, हमार गलती नाई है, जेकरे सथवा हमें बियाह दिया है, वो बौरा है कि होशियार है, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत है। पकड़ पकड़ लासा है, इतना रोवत है, इतना रोवत है कि एक घड़ी हमें छोड़त ना रहे कि हम तैयार हो जाई। जाने हो, नहीं हम कब्बे नहीं तैयार होई के बैठ गए होई तब तक। अब हम ऐसे चली थे, चलो का करी? हुआँ तो वरहन मिलत है कि तोहरे सड़िया पहिने के ढंग नाई है, और हियाँ तू कहत हो एक जने इतना रोवत है कि छोड़त ना है कि हम तैयार हो जाई। दलिद्र के साथ साथ हमें लागत है नंबर एक झुट्ठो परिवार तू पायु बहिनी। हाँ, हाँ, सब झुट्ठे तो नजर आवत है, तोहर लोग बहुत साह। आओ निकर के बहिनी, इन्हन के मुँहे नाई लागे लायक है। लियो समधी जी, बिटिया तोहरे तैयार कर दिहन। का रे चपलुआ सारे, यहाँ पे लुक्का चुआवत है तैं तो कहे रहे छुच्छा यहाँ कुल रे, और दुनिया के सामान लइके गाड़ी में से उतारिन कुल मिला बदियम। और बेचारन का हमारे मुराई खानो नाहीं पूछन, घर में हमारे मेहरारू के होते हुए खाना तक नाहीं खवान। अरे बप्पा, जब सारे 2 घंटा तक कुछ नाहीं निकारे तो हम जानी कुछ नाहीं ला हाँ। देखो, इतना चीज हमरे लोग गाड़ी में भर के लेके आए रहन और तोहरे यहाँ एक कवर नाहीं नसीब है। अरे, अब की जब सब जने आइबो, हाँ, तो खाना पानी बढ़िया इंतजाम रही। पहिल पहिल बाजी अगर तीन मनई आ जाता तो हमरे घर में चलत नाहीं। अब की जो तीनों आइबो तो कोनो दिक्कत नाहीं है। अब तो हमेशा बनियो खाओ। ये तो समधी जी जान लो, बहुत सोझ परिवार हमरे लोग का पा हो। त्योहारे में क्यों आपन बहिन बिटिया पतोह नाहीं पठवत। हाँ जीजी, वह कुल तो दादा देख के हमहू दंग है कि मने बतावल ले, त्योहारों में आए मने पतोह लिया लेकर चला जाता हमरे लोग का। अरे हमरे लोग इतना ढोंगी नाहीं है, त्योहार का हो, जब बिटिया का याद आवे दिन धई दो। हाँ, वो पहिल पठौनी, पहिल पठौनी हमरे लोग 15 दिन वैसे ही रह के बेचारी, यहाँ हमरे 4-5 दिन में लिया ले जाइत है। अरे तो ले जाए को तो जल्दी ले जाओ। हम अपन करेजवा कैसो थामी का खड़ा है, हम ही जानी तो कितना दर्द हमरे हुआ, तो तोहरे लोग का जानो। अरे समधी जी, हाली से विदाई कराई लो ना, कराई लो ना, ये बता हर बिटिया जा ही नहीं पाई। हाँ, हाँ, समधी जी, बूझी था, बूझी था, कुल बूझी था।